अरे, मोर घसिया कौन चुराई रे? हम नाहीं जानित बहिनी, हाई घास हम आपन आने आए रहे। अच्छा, यहाँ खेत में और केहू लौकत है तोके, हमार घसिया चुरा ले ले? हम घास ना चुराए बहिनी, अब झूठा इल्जाम हम पे जी लगावा। एक नंबर के चोट्टिन, हमार घास चुराए खातिर, हम ना चुराई, भूत प्रेत आ गइल बाटे खेतवा में। हम भूत प्रेत ना जानित बहिनी, हम घास ना चुराए है, हमें बोला ओला जिन, वैसे हम झगड़ा बहिनी, बात नहीं आई। ई बदतमीजी ना होई, पहले हमार घास लेके आवा। घास बहिनी हम लेके आई है, कहाँ से लेके आई? तो के चुराई हमार घसिया? अब हम का जानी, हमसे जिन पूछा। मरी मरी हम काटत बाटी, आई घास चुराई ले। हमार बाबू काटे ना, हम ओका आने ही आई है। हमार घास दई दा, हम ना जानती और केहू वहाँ लौकत बा घास चुराए के। हम ओका कुल ना जानित बहिनी, हमार बाबू काटे ना, हम घास आने ही आई है, हम घास ले जाब। हम ना जानते, हमार घास दई। नहीं बहिनी, नहीं, हम घास ओस ना देब, बताई देता ही। हम आपन लई जाइब घास। हम घास काटे, हमार बाबू काटे रहन, हम घास देब ना, ना। जैसे तोर माई सबके साथे चक्कर चला ले, वैसे तेहू चला ले, कुल जान। अरे, तोरे माई के मऊ जानित रहे, 78 जने चक्कर तोरे माई चलत रहा। अच्छा, तोर माई मुसलमान रख ले रहा। तबे तोर नतिया भाग गई, ऐसे नहीं भाग गई, तबे भाग गई। तोर माई तो चार ठे बियाह कर लेला, बताओ तो मुस्लिम रख ले आ। अरे मुस्लिम, तोर माई हरजाई हो रे, हरजाई, पूरा गाँव भरे के राख। बोले तब झटवा नोच ले तो। अते हमरे माई बोलबे त हम ना नोचम। ज्यादा होत बा। का ज्यादा होत बा, का ज्यादा होत बा? खुरपी तोहरे देखाई, हमरे हथवा बा, हथवा उतना बा, का जान लू। लड़े आइल बाटे ते हमसे? हम लड़े ना आई है, लेकिन जान लू बहिनी, हम देब ना घासे का, जान लू। देख, मोट पातर बाटे तो तोसे डराए ना जाए, हम हमार घास दे। बहुत जात है, मोट है, पातर हो जात है, तोहरे बहुत दम बा, लेकिन हम देब ना, इतना जान लू बस। काहे दूसरे घास काहे ले बाटे? तोर घास काहे ले, हमार बाबू काटे रहन ना। हमार घास दे दे, हम चल जाबे यहाँ से, हमें लड़े के मूड ना। हम और लड़े के मूड ना है, लेकिन हम घास देब ना, हम चोराए ना है, तो हम काहे देई तोहे घास हो? हमें तो लगत बा ते लड़े चाहत है, अब देख ते बहुत ज्यादा लड़े चाहत है। पतरका, ढेर जिन उड़ा, फूंक दे, टूट जाबू, इतना जाना जिन, तसला सब मारा, मौसो दोनों हो जाए के जान। इतना औकात बा, पर मार के दिखाओ, मार के दिखाओ, बप्पा का कराला, समझले? अरे हमहू जानी से, तबे तो नंदिये चार चार यार रखे रहा था, आए रोज हमरे बजड़ा मिलत, बजड़ा हमार तो ना, धान हमार तो ना, हम ना जानित का? देख, हमारे माई बाबा में जो तुम कुछ बोल हम माई बाबा से घास देब नहीं के जान लू, बस बुरा ही होए आज, इतना जान लू। हम अपन घास लइके जाए, भटा। घास, इतना जान लू बस, घास हम देब ना। हमार घास दे दे। का करबे बताओ, का करबे, का करबे? हम अपन घास लइके जाए। घास ले जो, लेकिन वो हमार घास आए, दूसरे के ले जो, हमार काहे ले जाबे? तो हमारा ही तेही चुराए है, हम जान ना चुराए, का तो हमार बाबू काटे ना, हम गुस्सा जे लगाओ, का जान लू, मार मुड़े चढ़त बा। ते हमसे लड़े आइल बाटी, वो हमें लगत बा, ते लड़े नहीं, हम लड़े नहीं आइल बाटी, बस हम घास देब ना, मतलब जानी थे, हमसे लड़ जिन। ऐसे चोर करके के गाँव भर तोरे अजरी पजरी केहू तोसे बोलत ना आइल बाटे, हम तोसी केहू नहीं बोलत, जंगल में घर बनवाए है, पटीदार खेत देन, हमें जिन बताओ, चल। हाँ, तो हमारे चार पांच जन भाई भतीजा तो सब इंजीनियर है, पुलिस हमें। अब वो इंजीनियर है, पुलिस है, ना के झोपड़ी में रहत हूँ, चला, हमें जिन बतावा। साड़ी खुली ज्यादा है, साड़ी नहीं समझता है, बड़ी यार, हमसे ही लड़ी ही, चला, अपन काम देखा। तो अपने घरे वाला क्यों भाग, भाग? भाग तू, भाग तू, भाग। मोर घर के लेके चल। ए पुटकी छोड़ हमें। बस हम लातोस मार देब, लेकिन आज घास तोका देब ना, चाहे जवन होई जाए। यार, गर्मियात कैसन बाटे रे, तो चोरी कइले सीना जोरी करता ऊपर अरे से। चोरी ना करे, सीना जोरी काहे ना करब? देब ना घास, इतना तक जान ले बस। ना मनबे त हम लेके देब ना, तो कौन देब ना, देब ना। अरे, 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 छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे बहनी, छोड़ दे रे। अरे, मरी, मरी। उठ, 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 उठ। का भा बहनी, का भा, कैसन मारत हूँ? पूछो ना इसका भा, पूछा। दीदी रे, मोर घसिया चुराई ले ली से छोटी। अरे, अरे, शांत हो जा, शांत हो जा। कितना घास ले हो तू? अरे दीदी, इनसे पहले पूछो। इधर खड़ी हो पहले। का बा घास में दिखावा? हम घसिया छोलत रहे, अपने छोलत रहे, वहाँ चुराई ले ली। दीदी, इनसे जो हमरे रोज रोज हमरे खेत में का करे ये आवत ही, इनसे कैसे पूछ के आवत ही हमरे खेते में? पहले ही बता, चोराऊ हो तू? हाँ, हम चोराए, हमरे खेते में ही हम का करब? ये हराज, ये हराज बिट्टी ते। कहाँ चोराऊ हो तू? हमरे खेते में रोज रोज आई, हम का करबै? देबू न घसिया? घसिया दई देब, लेकिन आजू हमरे खेते में जी नहीं है। हाँ, चला नहीं, जा बिट्टी, आओ जी ना, आजू बाद हमरे खेते में करा जाने नहीं। मान गइल ना, चट्टी नहीं, चट्टी हाँ, चट्टी नहीं। हमरे खेते में भी ना, फिर जाती नहीं है बेटी हमारी। हमार चुराई ले काहे रे? अरे तो हमरे खेते में काहे काहे रहे? अरे बिट्टी, घास ले, घास ले, घास ले, चला। घास ले, हम सब जाते हैं, कहीं के, हमार घास ले। एकदम शांत, एकदम शांत हो जा, जानो? हम जानत है तू चट्टिन हो। पता नहीं कहाँ कहाँ से सब जनी आई जाथिन। जन तू ना आई, अब पतरका तू अकेले मिले तो हम बताई झटिया उगल तार। आई के आजे बचा लें तो फिर कब बचा लें जानू।